वहीं से भगवती काटू लिया के लइके आई, कहिन तुम्हें रानी बनाए के राखब। फोने बहुत गबर गबर बतलात रहिन, हम यस कमाइत, हम वस कमाइत है। अरे भगवती रहे, उठ जा, तुम्हें भैया माई लइके जाए, उठ के बैठ जाओ, बैठ के जाओ, कमाए माए आओ। तुम्हें भैया लइके यहाँ आज पसरा है पाड़वा, लागत है इनके से क्यों कमवाइए ना, ना भगवती। अरे उठ जाओ, कहा थई उठ जाओ, जीव के जंजाल ना काटो। या काम कहन आज चार दिन से सुनात नहीं ना तुम्हें, और ना सुनात बा तो तू जाने रहे, तोहार काम जाने तोहार। आज तोहार दशा खराब कर दिए हम तुम्हें। भैया लइके यहाँ भगवती काटा। अरे उठ जा क्या ना, परे परे पसरा है पड़वा या। उठ जाओ, कुछ कह लियो, जाए कह आओ। या काम में सुनात ना है ना तुम्हें। अरे उठ जा भगवती धरे ना, अब ये डार दिए करछुलिया तोहरे। भैया वाला लइके जान। बस फोने कहा, "अरे डार्लिंग, हम बहुत पैसा कमाई, तू टेंशन ना ले, तुम्हें हम रानी बनाए के राखब।" फोने खूब लंबा लंबा सुनावत रहे, भगाए के लइके आए भगवती काटू, खवावे के औकात नहीं ना, हैं? हमहू रहन हरामी जो चली आए तोहरे साथे। उठ के बैठ जाओ, कहा थई ना अब बैठ। लागत बस सोवे नहीं। अरे पायल भुलाइल बा या झुमकाए रानी, भोरे भोरे काहे करेलू फुटानी? अरे ऐसे ना आपन तू चमकावा लोला है, चमकावा लोला। ढेर खेसारी लाल न बना ना, अब तोहरे लोला गोला फोड़ दियो। अरे काहे इतना गुस्सान है भाई? काहे गुस्सान है? तोहे समझ में ना आवत बा? चार दिन से कहत हई। अरे काव कहत है? का कहत है? अरे रिचार्जवा करे ताई, करवावे ताई कहत हई। मोबाइलिया रिचार्जवा करवाए दे हमार कहत हई। तू तो चला जात है यार दोस्तन के साथे, तोहार 12 घंटा डीप पूर हो जाए, वहाँ तो टाइम पास हो जात है। आ हमार अइबा यहाँ लौट के तो हमसे टाइम पास करिए बा। भैया धर, हमार का होत है? एक ठो हमार वह मोबाइलिए साथी बा, वही हम दीदी बहनी से बतलाए टाइम पास कर लेत रहे। आज चार दिन से हम केहू से बतलाए ना। हम फेसबुक पे आपन फोटो ना डाल पाए तोरे चक्कर। रो ना, ना, हमहू रोवे लागल भाई। या तो स्टेटस ना बदल पाए व्हाट्सएप पे। कितनी कुल दीदी हमरे, कुल बहनी हमरे, कुल सखी है जौन बाप रे मर्द के साथे वाला फोटो पे लगाए लगाए घूमत रहे। जात है अब कराए दे, रोवा ना। अरे यार, सुबेरे सुबेरे देखा भैया, जैसे मेहरारू वाला है ना, तो कुल सुविधा देखत रहा ना। वो रे राम लिए ना बेहोश हो जावा तोरे सब, समझा? जात है हम। देबू कि ना हो?